चाची रे, चाची रे, जल्दी से नखरा बनाए ले, चाचा आवत बाटे। पूत। अरे हम नखरा बनाए हन? पेट पिरात बा, सुबरहिन से मरी जाइत बाटे, तुहे नखरा सूझा है? आवे तो चाहे चाचा आवे, चाहे चाची आवे। का भा हो, तू रोजे बीमारे रहबू? जब देखो तो तोहर पेट पिराए लागत है। अउर आज हॉस्पिटल में एडमिट होइ गयू। घर का खर्चा वैसे नहीं चले पावत है, और चली आए हुआँ जौन है एडमिट होइ गयू। के लइके आवा है तुहका हियाँ? निरहू क बप्पा साइकिल पर लाद के लाए हैं, और तुहे घर के खर्चा परा बा। ये हमार जीव निकरत बा, तू घर के खर्चा देखत बाट्यो। अरे मर मुराई जा तो कुछ ना हाथे आए तोरे, जान्यो? तो मने भौजी, सुबेरवा तो ठीक ठाक रहिउ, झउआ भर गोबर लेहे मूड़े बहावे गयू रहा। अब ई सझवा होत होत कैसे बीमार पड़ गयू? अब वो इतना जोर की हॉस्पिटल में एडमिट होइ गयू। का बताई भैया, अरे गए रहन वही दखिनहा क पतोह आए रही, वही का देखे गए रहा। अब जनते हो दुलहिन देखाई ढूंढी मिलत है, दइ दिहे एक बकोट, और धइ के भुखान रहन, और हरहरा के खाए लिहन, और खाए के बाद दुई लोटा पानी पी लिहन। अब भैया वो अब तब से मरोड़त बा, पेट पिरात बा, जानत परत बा, परनवा निकल जाए। चाची, ला हम देखे ना जब तू खात रहू, हम मंगबो किहन, लेकिन हम मनाई दिहू, खाए लिहू अकेले तो काहे ना पेट पिराए तोहार? जब अकेले अकेले ढूढ़ियो बतासा खाई जाए, तो काहे ना पेट पिराए? अरे दुलहिन देखे गई रहा, पाई रहा, तो पर प्रसाद पूरे सबका बाँटि देतू लाई के। धरे रहतू, थोड़े खाए पानी पीतू। अब एक्के में हचक के खाई लिहू तो मरो। अब देखो कौन मेर व्यवस्था करी तोहार यार। अरे भैया परेशान ना हो, तनी एडवांस ले लियो हो साहेब से, कवन दिक्कत बा? अरे भौजी जरूरी है कि तोहार जौन है यहाँ खर्चा पानी जरूरी है? नहीं, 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 बहुत जरूरी है भौजी, बहुत जरूरी है। अरे ये जौन है, तिसरिया तो बेड पे आके ओल्ली रहती, कहूँ फुल्की खाए के बीमार होइ जाती, कहूँ ढूढ़ी खाए के बीमार होइ जाती। हमार तो भूसी एम ढील होन जाती बा। चली लइके इनका फुल्की के देखी, चली इनका लइके जौन है ढूढ़ी के देखी। अब बताओ हम कहाँ चला जाई, कर्जा सारे के मूड़े पे लदा बा। हे चाचा, परेशान ना हो, हमरे गुल्लकवा में 200 रुपया बा, जाओ फोर लियो, और लाओ चाची के दवाई कराए दियो। चाची ठिकाए जइहें तो जौन है कौनो दिक्कत ना होए फिर। अरे हमार लल्ला, देखो, देखो, तनी सिखाओ ऐसे। चला आए हम उठाए। तो तनी डॉक्टर का जल्दी बुलाओ। देखो, पेट पिरात बा हमार, अब कहूँ प्राण निकल जाए तो कुछ ना हाथे आए तोहरे। भाई हो, तो ये डॉक्टरो बुला लो तो बुला ला, तो दो ठो मोट मोट इनके सुई कोचाई, बस इनके सारा जौन है नौटंकी होइ जाए दूर। ये हमार जीव ले लेहैं पहले, अपना मरिहैं बादी मा। ते बुला लो हो, हे, ते बुला लो तो। अच्छा, बुलावे हम जाई और सारा अब जस अपने मूड़े पे ले ली हम। वाह रे भैया, बढ़िया चालू हो। अपना तो कहि के बगलियाई जाबो, और जौन हम घरा जाइत है, तोहरे दुई लोटा पानी पाई जाइत है, और कबो कभार मीठा उठा दबाए धरे रहती, कहूँ लुकवाए हरवाए, उहो पकड़ाए देती, उहो हमार बंद कराए देबे हो। अरे अब जाब तो लोढ़ा से मारा जाब। अरे भैया, हम तो डॉक्टर के ना बुलावे जाब, तुहीं बुला लाओ को तो बुलाओ। ए बेटा चिंपू चौधरी, ते जाओ डॉक्टर के बुला लाओ तो बेटा, बुला लाओ तो बताई। ना चाचा, अब्बे हम गएन रहा टहरते ऐसे, और जैसे डॉक्टर के केबिन के अलंग देखाए परेन, उ ससुरा मोट के सुई धरे रहा, उठाए के देखाइस हम्मे। अब कहिस अगर अंदर आए तो एक कोंच दियब। अरे चाचा, जीव प्राण छोड़ के भाग गएन, चाची के लगे खड़ा भएन। अरे तो कहा तू सब आइ गयो तो हिम्मत बधी है, नाहीं तब से डराने हैं कहूँ ससुरा आए के चाची के बजाय हमरे न कोंच दिए। ए ससुरे कुल बहानेबाज होइ गए हैं, और सबसे बड़ी बहानेबाज तो ये अम्मा वल्ली हैं। चलो हमहीं बुला के लेके आइत है, का बताई, जीव कच्चा कइ देहे हैं ये सब। जाओ, जाओ, जल्दी जाओ, जल्दी जाओ, नहीं कहूँ परान वरान छूट गए तो रह जाबो ऐसे रोए के, जानो? जाओ जल्दी बुला के लेके आओ तो। देखो भैया, ई तो कहानी है हर घर के। ऐसा किहो, सबका समझाए दिहो, कहूँ दुलहिन उलहिन देखे जइहें तो ढूढ़ी बतासा बहुत संभार के खइहें। आजकल कुल केमिकल होइ गवा है, और ये हमा जौन है बड़ी बुराई है। सब यही बनावत है हलवाई सलवाई, और ये सब उल्टे सीधा दे के झोंके।